हाली हाली खइका उइका बनाइ ली, तब चली। देखा धाने के बिया उचार लिहिन है। हम तो अबकी सोचित है धान बैठाए से पहिले सोचित है बनवारी जी से, बूढ़ा से कौनो डिमांड कइ ली, नहीं ना तो ई जब धनवा बैठाए होइहैं दुइनो माई पूत, तो कहिहैं हमार का, हमें तो धान बेचत हिन, कुछ देबे नहीं करतीन। सोचित है अबकी कुछ डिमांड कइ ली, सोचे दिया हमें का मांगी हम। देखा, कौनो तर तरकारी नहीं ना बनावे का। अब बतावा, अब हमरे एक ठो गौनई सूझत ही, का बहिनी लोगे तो गाय के सुनाई दी। हमरे पियवा के कमाई मा समाई नहीं बा, हमरे राजा के कमाई मा समाई नहीं बा। हमरे दलियो नाही बा, हमरे चौरो नाही बा, हमरे दलियो नाही बा, हमरे चौरो नाही बा। हो बहिनी दलिया मा डारे का खटाई नाही बा, हमरे राजा के कमाई मा अमाई नाही बा। हमरे चूल्हो नाही बा, हमरे लकड़ियो नाही बा, हमरे चूल्हो नाही बा, हमरे लकड़ियो नाही बा। अगिया बारे खाती हमरे सलाई नहीं बा, हमरे पियवा के कमाई में समाई नहीं बा। हमरे पलंगो नाही बा, हमरे खटियो नाही बा, हमरे पलंगो नाही बा, हमरे खटियो नाही बा। बहिनी भुइयां मा बिछावे के चटाई नाही बा, हमरे पियवा के कमाई में अमाई नाही बा, हमरे राजा के कमाई में अमाई नाही बा। ये मोटकी, मोटकी रे, भैंसिया रे, चुल्हा में मरि गईस कि खाना बना के लेके अइबे? ये बूढ़ा कहीं शांति नाई है, छुदा मइयन के नादा मा जोर मचा रहत है। ये नहीं कि एक दुइ घंटा शांति से बैठी रहे, पकर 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 करा करिहैं। और ज्यादा हमें कचवइहैं ना, तो अपने नैहरे चली जाब। धान रोपौनी के दिन है, गोड़ धे धे माई बेटवा मनइहैं हमें, तबो हम ना रुकब, भाग लियब नैहरे। खाए के बढ़िया सोई, अपने नैहरे धान बैठावे के बैठाए दियब। खावे बनाए के तो ना रही, भला भौजी हमरे खइहैं बनइहैं, हम धाने बैठाए दियब। ये तो यहव करी, वहव करी, चूल्हा से लेके लकड़ी तक। गाड़ी धरे के बहिनी फुर्सत ना है कि धैली। हाय रे बाप, अबहिन चूल्हा तरे लूकी ना गया है, चूल्हा तरे लूकी ना गया है, कब से बनावत हूँ, आए? गौनई गावे कह दियो बस मोटका का, बस वही भरे के मुँह में छेद है और बाकी कुल छेद मुनाई गया है। ई नाई कि काम धंधा कैनी है कुल। रहा बूढ़ा, तू बहुत बोली हम्मे, लैला अब तू लिए बिना परेशान है। बरखा बुनी परत है, कंडा लकड़ी झुआए होती हो, झुआए के रहा ना तू है, बूढ़ा है हो, तहारी कुल काम हुए, कंडा लकड़ी काहे नहीं झुरवायु? अब हमसे चटर चटर बाजत हूँ, कंडा लकड़ी झुआए रहती हूँ। ना बनौने बहिनी तो हमार गलती होत, जे तू कंडे लकड़ी ना जुआए हो तो अपने मुँह से अगिया बार के बनाई दी। और गैस चूल्हा तो भरेबू ना कि गैस चूल्हा भराए जो बरखा बुनी में काहे हमार पतोहिया मार धुआं धुआं से अपन आँख खराब कैली हम। चली अखियो खराब तू पैसा ना देबू और चली हम चूल्हा बनाई ना कंडा लकड़ी। का बार के अपना वाला ले जाई चूल्हा में मट्टी तेल डाले बनाए के तो खवाई दी। लूले लाल के नानी, तहार गाला बहुत चले लाग है। गाला बस तहार चलत है, हाथ गोड़ नाई चलत है, हाथ गोड़ लूल होइ गए है, गाला बढ़िया से चलत है, नौ हाथे के जीभ लेके ही पटाई दी ना तोरे माई भतारा काटो। कुछ शिक्षा सिखामन नाई दिहिन है कि ससुरे कैसे रहा जात है। हे बूढ़ा, हमरे बाबा रहे, पढ़त रहे किताब, तो हम कहत रहे, हने को हनिए पाप दोष न डरिए, तो जो तू बोलबू ही, तो हमार गाला बंद ना रही, तो हमरो गाला चली। आ गाला चलावाली तू ही है उ। तहार गाला बहुत चले लाग है, आवे दिया बनवारी का, तुहें कुचाई दीत हम। ये बूढ़ा, एमम बनवारी जी के कौनो काम नाई है, एमम हमार तहार काम है। का रे मोटकी भैंसिया, तू कहा का चाहत ही? कहू तो, कहू तो आज भी खींच ली। हमें समझ में आवत है तू का कहा चाहत ही, बस हम तोरे मुँह ले सुना चाहित है, तू कहू। तब गाय के सुनाई कि नाच के सुनाई? नहीं, तू गाय गाय सुनाओ तो, तो तुहा हम गाय गाय मारब। सासु झगड़ा जिन मचाव चाहे अलग कई दना, सासु झगड़ा जिन मचाव चाहे अलग कई दना। लोट लैले थरिया बल बटुआ लैले ना, लोट लैले थरिया बल बटुआ लैले ना। हमरे नैहर के कुकरवा हमरी ओर कइ देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कइ देना। खटिया लैले, मचिया लैले, बल खटोलवो लैले ना। खटिया लैले, मचिया बल खटोलवो लैले ना। हमरे नैहर के पलंगिया हमरी ओरिया कइ देना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कइ देना। जेठ लैले, देवर बल ननदियो लैले ना। जेठ लैले, देवर बल ननदियो लैले ना। हमरे पापा के दमदवा हमरी ओरिया कइ देना। हमरे पापा के दमदवा हमरी ओरिया कइ देना। सासु झगड़ा जिन मचावा, चाहे अलग कइ देना। हाँ, हरामजादव नहीं कहे, अपने घर ही से लइके आए रहिउ हमार बेटौना, तहार माई भी आने रही न। कइ दी तोरे लंगिया, रुकी रहा, गोहराई था बनवारी के। बनवारी, ये बनवारी। हाय रे दादा, ई बुढ़िया लागत है सही समझ लिहिन, हम तो मजाक करत रहन। अब दादा, ये तो वनहुक बुलावे लागिन। का भे अम्मा, काहे गोहरावत हिउ? हाँ, खेते जात रहन मनई मजदूर का लेके, कनई भे है, अब्बे बदिया उड़ि जाई। अब तो इतना पानी भर दिहन, दई ओवरो पानी भर दिहन। हे भैया, सुन ला तहार धिया काव कहत हिन। अपने धिया कहे चले क होए, तो आजे हमें बताई दा। अबहिन खेते में धान नाई बोई गा है, अलगी अलगा कइ दिए ही लागे। ए अम्मा, ई कुल तो काव कहत हिउ? का भवा है? अरे तहार मोटका, तहार ये भैंसियो हमें गाना गाए के सुनावत हिन, सासू झगड़ा जिन मचावा चाहे अलगी कइ देना। अरे हमार चार बात बोलब इन्हें झगड़ा लागत है, और कहत हिन हमें अलग कइ दियो। अत भैया यहो कुल सुने के बाद में हम एक में रही नहीं, कहो दयू का आशीर्वाद है, हमार धनवा पछरी गए, ई मोटका करतूत रही। अरे दादा, अच्छा भे दयू हमार धनवा पछार के बैठाइन। हाँ, अब आपस में फैसला कइ लियो, तैसे हमें बताई दियो, तैसे हम चली तोरे बापा के बताई दी हम। का रे मोटकी, का कहत हिन अम्मा? ऊपरा ताक, ऊपरा ताक। अंते हुआ खो तो तू अब पहिले अकेले अंते हो जाऊ। हम अपने माई दादा में रहब, जानियो कि नाई? यंते काहे हुआ खो? तू हम नैहरेन भगाए दीत है। धान ना बोवे खो तो करकच ना करो। अरे अम्मा, तू एकर जनतियो नाई मोटकी भैंसिया, खाए कुंटल भर कह दियो, काम यक्को बून ना खाओ। अरे जाए देता, झिनकू के बापा, अब यही उमर ले अंते हुआ, पतुआ के जून होई गए है, तब बूढ़ा संते हुआ। जब जवान जहील रहन तब अंते नाई भएन, केतना साल से धान बैठाए के, काट के, नीर झोर के लइके आई थे घरे, कूटित खूनी थे, खाना बनाई थे, अब चली के अंते हो। अरे उ त हम बूढ़ा के साथे मजाक करत रहन, हंसी ठिठोली करत रहन, मन कह दिहिस रहा ठिठोली करे का, यही मारे। और ठू गाना जानी गए रहन गौनई, और यही मारे ई सोचन कि लाओ गाय के बूढ़ा के सुनाई दी। अब बूढ़ा तो अंते कौआ कान न देखे कान लइके उड़ जाए वाली हाल कह दिहिन है। भतरा काटो नहीं के, लड़का लाग हन तू, लड़का लाग हन तू, हमसे हंसी ठिठोली करबू? अरे जौन मना मा हुआ तोन बोल दियो, अब तू चाहे जौन बनो। बनवारी के मेहरारू, अब हम जानी गए तू कितनी काठ के बोकला हुई है, मोटकी भैंसिया, जानी गए अब तहार कलाबाज हम।